छोड़ के तुहका कहूँ ना जायब हो, गाँव में रहबे तो बिजनेस करबे हो। छोड़ के तुहका कहूँ ना जायब हो, गाँव में रहबे तो बिजनेस करबे हो। हम एक ठू लाइब भैंसा, अब खूब कमाइब पैसा। जब केहू के भैंसिया बोली, मोर भैंसा के मन डोली। भैंस वहाँ आई हो, भैंसा करी जुगाड़, भैंस चिल्लाई हो। अरे भैंसा करी जुगाड़, भैंस चिल्लाई हो। हाँ? का भा रे सारे सुखवा, का भा? अरे का यार, ई निरहू भैया, भैंसा वैसा लइके आइब, खूब कमाइब पैसा, ई का लगाए हो यार, कवन गाना गावत वावत हो? अरे यार सुखे भैया, अब हम तुमको क्या बताएं, हमारे दिमाग में ऐसा आइडिया आ रहा है कि हम सोच रहे हैं एक बिजनेस करें और एक भैंसा लेकर आएं। जब किसी के भैंस वैंस चिल्लाती उल्लाती है तो भैंसवाने के लिए यार अच्छा कमाई है उसमें, तुम जानते नहीं हो। तुम बात मानो हमारी ना तो तुम भी हमको ज्वाइन कर लो, बहुत मुनाफे में रहोगे। जब हमारा बिजनेस अच्छे से चल जाएगा तो तुमको कोई पीए हुए या मैनेजर वनेजर की पोस्ट दे देंगे, जिससे तुम अच्छा कमाई भी कर सकोगे यार। तो एक बात मानो, हमारे साथ आ जाओ अभी से, नहीं तो जान लो हम बहुत बड़े आदमी बनने वाले हैं। हम कम से कम 10-12 भैंसा लेकर आएंगे और गांव जवार में जितनी भी भैंसियां हैं सारे लोगों की, सबकी भैंसवाने का काम हम ही करेंगे भैया। बात मानो तो अभी तुम हमको ज्वाइन कर लो, फायदे में रहोगे, नहीं तो बाद में फिर ढूंढने से नहीं मिलेंगे निरहू, क्योंकि तुमको हमको दोबारा मिलने के लिए अपॉइंटमेंट लेना पड़ेगा ना बाबू। अरे का यार निरहू भैया, तहार तो कुल बोली भाषा चेंज होइ गए बाटे हो। अरे यार बात मानो, ई भैंसा वैसा का चक्कर छोड़ो। गांव जवार में भाई साहब अब केउ भैंसा वैसा के लगे आपन भैंस लइके नाई जावा चाहत है। एक फोन घुमावत है, तुरंते घरे डॉक्टर आई जात है, सीमेन पड़ जात है। तू यार कौने चीज में पड़ा हो कि भैंसा लइके आइब, गांव जवार के भैंस हम सबके भैंसवाइब? यार तहार दिमाग सही बाटे कि तू एकदम से ना यार चना खाए का हो? अरे सुखे, तू यह जनते हो, तू आज यहीं ना रहते हो, बल्कि कितना आगे पहुँच गए होते हो तू कि कौनो बतावे लायक बात नाई रहते। ठीक बाटे, ई जवन सीमन से बच्चा पैदा करत है, भैंस का पड़िया पड़वा पैदा होत है, ई कुल सारे अंग्रेजी रहत है हो, दवाई से पैदा होइ जात है, समझो? और हम जवन भैंसवाइब प्योर देसी भैंसा का डिमांड एकदम से, तुमसे का बताई, वह लाजवाब बच्चा पैदा होई कि तमाशा। अरे वाह भैया वाह, लगे हो यार, अच्छे लाइन पे लगा हो तू बाऊ, बहुत आगे जाबो। बात मानो हमार तो खोल लियो। अब जब तहार गड़हिन कूदे के मन खुदै है तो कूदो, हमें हम का करी, हम रोक थोड़ी सकी थे भैया। आए कितना समझाई तुम्हें हम, आज समझाई बिहान समझाई, जब तुम्हें अपने पैर पर कुल्हाड़ी खुदै मारे है तो मारो, हम काहे रोके जाई आपन। अच्छा लेकिन एक बतिया हमें ई बताए दियो तू, मोटका जिज्जी जाना थी कि तू भैंसा के बिजनेस करे वाला हो, आए? अरे क्या यार सुखे भैया, तुम भी यार किस पनौती का नाम ले लेते हो? धंधा शुरू करने से साला चौपट हो जाएगा, उस पनौती का नाम तुम ले लिए हो यार। अरे बाऊ, का बताई, अब्बे देख लिए अगर जो कि मोटका जिज्जी आवत हो, तुमसे बताई देती, वैसे पीछे पूछ डार लिए बा, वैसे पीछे, और डार डार चलबो नेउरात कि हाँ, जवन कहे तवने मनबो। और इस भौकाल तोहरे आवत है बड़का, ऊ बना हो कि जान पड़े कि एकदम से ना तोहरे इतना बड़ा केउ है ना, एकदम तुर्रम खां डॉन भय हो कहूँ का। अब्बे देख लियो तो एकदम से ना बिलार बन के दुबक जाबो। अरे, अरे, अच्छा चलो, छोड़ो, छोड़ो, तू हमार दिमाग ना चाटो यार, एकदम से तू हमार मूड आउट कर दियो भाई। इतना अच्छा साला दिमाग में आए रहा आइडिया कि भैंसा लाई, भैंसा के बिजनेस करबे, दुनिया भर के भैंस भैंसवाइब, लेकिन तू यार सत्यानाश कर दियो, महा चौपट आदमी हो यार गुरु तू तो। अरे हे निरहू भैया, ए जय राम हो, तनी सुनो यार, तनी सा सुरती खवाई देते हो भाई, बहुत अमल लाग बाटे यार, तुमसे काव बताई अब हम। ये हलिए नहू आई के दिमाग चाटे फोकट के, गुस्सा लाग बाटे। अब काव बताई, अब ये गुस्सा में अगर जो उल्टा सीधा कुछ बोल जाबे तो इहो सार चला जाई मुखी लगा। निहायत चौपट आदमी है भाई, एकरे से तुच्छ प्राणी जीवन में खोजे पे नाई मिली है। जवन मेर के आदमी है ससुरा, तमाकू रखे रही जेबी में, लेकिन तबो दूसरे तमाकू मांग के खाई। अब बताओ भैया, ऐसे इतना बड़ा तुच्छ आदमी कहूँ देखे होबो तू, ना पाए होबो। अरे यार निरहू भैया, तुमसे हम तमाकू मांगे ना बाबू, और तू का यार खुसुर पुसुर करे बाटे अपने महिया? अगर जो होए तमकुइया तो खवाई दो भैया, हम चलिए अपने रस्ते। देखो यार गुरु भैया, तुम हमको डिस्टर्ब मत करो और आज के बाद हमसे तमाकू उमाकू मत मांगना, ठीक है? हम बनने वाले हैं बहुत बड़े आदमी और एक गांव में शुरू करने वाले हैं बिजनेस। जो आइडिया अभी हम सुखवा को बताए हैं और किसी को बताएंगे नहीं, समझ लिए? तो भैया एक बात मानो हमारा, तुम आज से हमको तमाकू उमाकू मांगना छोड़ दीजिए, ठीक है? हाँ, कभी रहम वहम में के खिला दिए एक दो बीरा, तो उससे ये मत समझ लेना कि हाँ आगे पीछे घूमते फिरे कि भैया तमाकू, भैया तमाकू, भैया तमाकू। तमाकू उमाकू नहीं देने वाले हैं निरहू अब तुमको। अरे ससुर निरहुआ, तुअर तो बोलिया भसवा कुल चेंज होइ गए। ससुर, तू कवन बिजनेस करे वाला हो, बहुत बड़का आदमी बने वाला हो कि हम तुमसे तमाकू ना मांगी आए? यहीं देखित बा चौराहा पे 4 रुपया 5 रुपया मांग के चाय पियत हो, तू कितना बड़ा आदमी बने वाला ससुर? आज तू तमकुल्ली खत्ती तू हमें दिखाई दियो कि हमसे तमाकू ना मांगो, हमसे तमाकू ना मांगो। ससुर, ऐसे तमकुइया हम अपने जेबिया में रख के चली था, लेकिन तुमसे मांग लिहन खाए खत्ती कि निकारा नाहीं चाहत रहन। अरे घुरहू काका, नाहीं जानेउ, निरहू भैया लावे वाला है भैंसा 10-12 ठू, और भैंसा का करिहें बिजनेस। जब केहू के भैंस भैंसियावे होई तो इनके लगे लइके आई, और बन जइहें करोड़पति। और इनसे तमाकू उमाकू ना मांगो भैया, हमहू से कहत रहे कि तुम्हें अपॉइंटमेंट लेके पड़ी हमसे मिले खत्ती। बताओ, सपना देखत है दिनों में वो खुले आँखी। वाह वाह वाह, का जमाना है, यही तो कलयुग है साला। सबका दिमाग चकरा देता है। अरे भैया, भैंसा लावे वाला है, बताओ, बताओ, भैंसा, अरे भैंसा लइहे हो, या नहीं देखो, या भैंसा के बिजनेस करिए, तहार किस्मत भैया। अब हम का बताई, कौने हाथे लिखा है कि कौनो और चीज से लिखा है, एका तो हम ना तय कह पाई भैया, लेकिन इतना जानित है कि तोहरे अस महान आदमी हम नाहीं देखेन भैया, तहार चरण छुए के मन कहत है। अरे हे निरहू भैया, हे मोटका जिज्जी आवत बाटी हो, और आज बड़ा गुस्सान लागत बाटी, लागत है तहार तो आज खैर नहीं, कौनो गलती वलती तो नहीं किहो भैया? सही में रे, मोटकी कौनी ओरी आवत बाटे, कि ते झूठे कहत बाटे चौंकाई दे सारे। अरे वाह, 2 मिनट में तहार बोली भाषा कुल चेंज होई गए और खड़ा होई गए तुरंत। मोटका जिज्जी सही में आवत बाटी है उहे। अरे तो आवे जो, कौन है, उनसे हम डराई थोड़ी ना बाटे, आवे जो, कहूँ खाए थोड़ी ना ली है। अच्छा अम्मा, तू एका बताई दियो, तू खनवा निकरवा के घर से ना आए के टलिया लगा हियाँ का करत बाटे हो? तब से हम हेरित बाटे कि कहाँ गए, कौनी ओर गए, खनवा निकरवा के कहे भूख बहुत कस के लाग बाटे। अब तहार भुखिया जरी गए, बरी गए, वराई गए, आए? तू हियाँ निकरा बाटे बैठा हवा है कहिया खनवा निकरवा के। चलो चुप मारे खनवा खाए दियो घरा। अरे मोटका जिज्जी, गोड़ छुई के पाए लागी करित बा। और बताओ बच्ची, तबियत तबियत कैसन बाटे? अरे घुरऊ भैया, और सब बढ़िया बाटे। आपन बताओ, लड़कन बच्चन के का हाल बाटे? तबियत तबियत सबका ठीक रहत है? घर परिवार वाले सब ठीक हैं? अरे जिज्जी, तोहरे सबके आशीर्वाद से सब ठीक ठाक है। यह निरहू भैया का कुछ ठीक नाहीं लागत है। हम्मे तनी से न समझाओ, इनके बुद्धि उद्धि आवे। हाँ। काहे भैया, का बा, कौनो बात होई गए बाटे? कुछ कहत वात रहिन का? अरे बहिनी, इनसे हम तमाकू मांगेन, कहन भैया हुए थोड़े तमाकू खवाए दियो, इनके 2 मिनट में बोली भाषा चेंज कुल। अरे हम बिजनेस करने वाले हैं, मैं बहुत बड़ा आदमी बन जाऊंगा, मुझसे तमाकू मत मांगो आज के बाद, मैं ये बिजनेस करूंगा, ऐसा वैसा, ये वो फलाना धमाका। बच्ची दुनिया भर के पता नाहीं कान का छाटत रहे। अब हम तुमसे का बताई, बताओ, एक ठो तमाकू खत्ती है, हमें दिखाई दीन आज। कवन बिजनेस करे वाला हो कि तू इतना बड़ा आदमी बन जाबो कि तुमसे केहू तमाकू ना मांग सके, तू केहू तमाकू ना खवाए सको? अरे जिज्जी, नाहीं जनतिउ, ये भैंसा लावे वाला है 10-12 ठो री। बताओ, इनके दिमाग पगलान बाटे। ये भैंसा लइके अइहैं, गाँव जवार में जितना जनी भैंस राखे हैं, अगर जो केहू भैंस भैंसिया होई तो इनके लगे अइहैं, लइके आओ, ये कमाए के करोड़पति बन जइहैं। एका इन्हें नाहीं पता है कि आजकल के डिजिटल जमाना होइ गया, केहू भैंस लइके खोल के नाहीं जावा चाहत अपने खूंटा पर से। सब डॉक्टर के फोन लगाओ तो डॉक्टर घरे पहुँच जात है और सीमेन डाल के चल दियत है। अब बताओ, इनके दिमाग उल्टा खोपड़ी खाए लागत है निरहू भैया। अरे मोटकी काकी, मोटकी काकी, सही में हमहू इनसे कहन तो हमहू से ना ये आवाज एकदम चेंज होइ गए इनके। कहत है तुहें हमसे मिले खातिर अपॉइंटमेंट लिए के पड़ी। बताओ भैया, इतना बड़ा आदमी बने वाला है निरहू भैया। बताओ सारन के, इन्हन दोनों मिलन के पेटे में सारन के कौनो बात तो पचते नाहीं है। जैसे एकदम से ना खइहैं और जैसे अगर जो देखिए केहू के उनके सामने उल्टी कइ दिहैं सारे, लियो उगल दिहैं। जीवन में कौनो बात सारन से बतावे लायक नाहीं है यार। हम तो बताए के पछताइत है, कान कहाँ सारन के अपन यार दोस्त हम मानित है। बताओ, ऐसा मेर यार दोस्त से मिले से बेहतर है कि इंसान के पास कौनो दोस्ते ना रहे, अकेला रहे साला तब्बे ठीक है। बताओ भैया, सारे फंसाए दिए थे 2 मिनट में हियाँ। अब हम कवन जवाब देब मोटकी कहिया, बताओ तू। हे, तू ढेर फुसफुसाओ ना, ठीक बाटे? और जवन तोहरी भैंसा पाले का सपना है, जवन तू गाँव जवार में एकदम इज्जत लाई डारत हो, हाँ, केहू यहाँ चौराहे से 4 रुपया, 5 रुपया मंगबो और तमाकू देख ना तो एकदम से उतान हो जात हो। तू एकदम से ना कचुआई डारे हो राम दे। हम तुमसे का बताई, एकदम से उब चुकी बाटे ना, अगर जो ढेर परेशान हो तो हम कुल छोड़ छाड़ के चली जाब नैहरे अम्मा के अपने, ठीक बाटे? नहीं तो सुधरी जाओ तू, हमार जियरा भरी के बाटे एकदम से ना, अब और ना कचुआ नहीं रहो, एक बात ध्यान रख लियो। अरे यार, तू काहे इतना गुस्सात बाटी? उन्हन सारन से ना हम मजाक में बोल दिहन, इन्हन वैसे तो कचुआए रहत है, हम एकदम से दिमाग खराब करे डारत है। अब तू ही बताओ, गर्मी लगा बाटे, खनवा छोड़ के हम चलाएन थोड़ा सा हवा लिए कि खनवा निकाल के रखी अब हम आए खाब। अब इन्हन से थोड़न का हम फेंके लागेन, तो कवन बगत कहिए, इन्हन सारे तो हरामी यही है कि इतना चाहते कि कब निरहू बोल जाए, कब निरहू बोल जाए, यही में इन्हन का मजा आवत है। और तू इन्हन के चढ़ाई चढ़ी जाती, मान बन लेती इन्हन का बात। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, चलो, घरा खनवा निकाल के रखे बाटी, पहले वका खाओ। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का अगर जो पसंद आए हो तो कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए, बेल आइकन का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सका जाए।